देखा दहिजरा पुतवन का, भाग, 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 दहिजरा पुतवा। का बा दादी, काहे डांटत हयू? घुरकाऊ काटी तुहन निभौरा कोलियम लइके जाए, हैं? का तू का करत? अरे ए मोरी मैया हो, अरे हमार ददई हो, तोर बपवा बबरा दहिजरा पुतवा है, तोहन के बाप महतारी बोए रे, आए? और निभौरा काटू। अरे हो देख रे, कैसे लोट लोट खात हैं दहिजरा के पुतवा, हैं? चिरई चिरंगा खाए ले संतोख, लेकिन इन्हन निभौरा गाड़ा ना खाए। आवे दे, आज आवे दे, पियक्कड़ो तो बताई थे, कहते तोहार पूत देखा का नुकसान करे ना। आवे दे, पियक्कड़ो दहिजरा पूत लोग के, हैं? बहुत बेटवन के मन बढ़ के, एकलौता बेटवा पैदा करके बहुत बौराई गए हैं ना। दादी, काहे हमें डांटत है? हम तो रुकावत रहन चिरई के, कह रहे दादी। अब हम मम्मी से कहवा कि दादी हमें डांटत रही, कहवा। मने इतना घामे में हम चिरई रुकावत रहे ना, दादी हमें डांटी है। दहिजरा के पूते नहीं के मारे सारा हमार मटवा तू ढारे है, मार के पूरा धौजिया ढास बा डठवा है, तीनों दहिजरा के पुतवा है। अब भाई अपने माई दोस कहिए जा कहा, तोहरा मैया दादा कचरा तोहरो सबके यहाँ रह जावत है। फिर नतिया बरे है, फिर खाबे मटरवा है, हैं? तोहरा खरीदे बोहे रे, हैं? कि दो चार पैसा कमाए खरीदे बोहे हैं? अरे चिरई चिरंगा खाए ले मंजूर, लेकिन इन्हन निभौरा काटा ना खाए, हाँ। ले, और तुरबे मटर, और तुरबे, हाँ, हाँ? अरे दादी, झटवा उखाड़ के ना मारे दादा। अरे ये बूढ़ा भतार काटा ही, हमरे बेटवा काहे मारत हो, हाँ? हाँ, बूढ़ा टूढ़ा काहे मारत हो बुढ़ंचा, हाँ? बहुत तोहरे जवानी झेल ले बाटे मारे दाई, हाँ? मने हो देखा दादा, हमार बेटवा रोवत हन, कुल मिला चाऊ चाऊ म्याऊ म्याऊ रोवत हन, हाँ? और हमरा सब दादा झुन के आयन, कहूँ बायला उड़ा तो नाई हमरे बेटवन के मारे लाग, हाँ? या भतार काटन का जवानी घेरा बे बुढ़ौती में मारत हई, रखाओ दाई नाई जवनिया घेरा रहा, हाँ? और लड़कवन के मार दे जवानी घेरा रहा, ये बूढ़ा तोहरा भद्र तोहरा, तोहरा हम अंग भंग कर देम, आज गोड़हरिया तोहरा छटका ना दे ना, तो हम घुर चाहे पतवा नाई। का कहा तू लोला लाल के नानी मच्छर मारे बेटवा, बहुत बटवासी है, हाँ? और तोहर बेटवा मटरवा खाए खाता पूरा डठवा लोड है, जोकरा दाई ना तोरे देखात रहा है, मने रखावे यार इनके खाए यार इन दहिजरा के पूत है। कहा बुढ़ंचा हमार बेटवा दू चार मटर खा ले सा, तोहर करिया फाट गया है। अरे तू ककरे खरते कमात हो बूढ़ा, ककरे खरते बुए हो, हैं? अरे तोहार एकलौता नाती हो, नाती हो खाए दिन का है जे बूढ़ा, तोहरे आग लाग गए, हैं? आग लाग गए, तोहरे जरती पर गए बूढ़ा हो, हमरे सबके बेटवा खा ली तोहरे सबके। अरे हमरे सबके बेटवा के जलन है, जलन तोहरे, हाँ। पहले काबू पैदा ना करत रहे, पैदा ना, जब पैदा करिन तब जरा थे बूढ़ा हो, हैं? देख रहा है सचा जात बा तोहरे। कही तो दहिजरा के वंश से है कि बुढ़िया के बात ना मान, लेकिन नाई दादी दादी रटा रही है, हाँ? और दादी भतार काटी हमका मानबा नाई करत है। अरे मम्मी, अम्मा दादी बहुत मारी है हमार बड़की अम्मा। हाँ मम्मी, कल्लू बहुत मारी है दादी, बहुत मारत है, झटवा उखाड़ उठकार, थप्पड़ थप्पड़। हाँ मम्मी, कल्लू भैया बहुत मारत है। हम बिना करन त काट तो सब चुप रहना, तोरा सबके अब्बा भूखे पोटा उठा पटक भी मर जाबा। कहा बूढ़ा भतार काट, तोहरे बहुत चर्बी आई गया, बहुत चर्बी चढ़ बैठे हैं। मने हो देखा, हमरा सबके नेहरक लड़कन है, चाँद के टुकड़ा, सोना मोना लड़का है, ये बुढ़ंचा बुढ़ंचा मारत है हमरा लड़कन है। अरे कितना तपस्या करके पैदा करे है ना, पाले है ना बूढ़ा है, तू ये मार खाते बुढ़ंचा। अरे जितना तोहर हड्डी गोड्डी तोड़ दे भाई, जितना हमरा सबके बेटवन के मारे हो, उतना तोहरा मार बाज देखा। अरे रखावत कहरन तहन से करन कि जाग मटरवा पूरा नास के ढारे हैं, पूरा तूर के पियल ले हैं। अरे चिरई चिरंगा खाए ले, सियार बड़ैला खाए ले मंजूर है, लेकिन एनहन ना खाए दहिजरा पुतवे। हे बूढ़ा भतार काटा, का कहूँ, हाँ, का कहूँ? सियार बड़ैला चिड़िया चिरंगा खाए ले, हमारे सबके बेटवा ना खा पावे। अरे तो बुढ़ंचा भतार काटो, चिड़िया चिरंगा के लगा जाए हैं, उन्हन से काम करवा, का करे हमरे घर भर से काम करते बूढ़ा टूढ़ा हो, हैं? मने हमरे सबके बिटिया बेटवन के हैं, लड़कन के देख देख हैं, ई बुढ़िया बुढ़िया बौराए के बाटे हैं। अब्बा बिटिया के बेटवा आ होतिन तुरत अवन के इनके खुशी गदगद होई गई होती भतार काटा। रह जा यार, तुम्हें हम छोड़ब नाई बूढ़ा, आज हमें थाना पुलिस चाहे जवन करे पड़ी है, लेकिन आज तुम्हें छोड़ब नाई। अरे मने हो देखा बड़की जिज्जी बूढ़ा केस कहत ही दादा कि चिरई चिरंगा खा ले, लेकिन हमरा सबका लड़का बच्चा ना खाए। ये बुढ़ंचा, अरे जब पहिले नाई लड़के होते हैं, अरे ला नाती नाई होती, नाती खिलाए, नाती खिलाए, जब तीन तीन नाती होई गए, तनका टूटी पर गए बाटे भतार काटक, हैं? मारत ही हमरा लड़कर बच्चन के हो देखा दादा, मने सबके दादी हैं कि अपने नाती नतकिन के, हैं, जवन पाता नोहरे चीज ला ला खियावत ही, हैं? और एक ठी हमरे बुढ़ंचा भतार काटे हुई, हैं? जंगर चोरनिया, हैं? इनके बहुत जवानी घेर ले हवे आज, हैं? हमरे सबके लड़कन के मारत है, रह जा, तोहरा भतार से बताई थे। का कहा तू मच्छर मारवन के बिटिया लोग हैं, अब्बा तोहरा सबके हम बौरहर छड़वा लेवा। बहुत चटर चटर पटर पटर बोलत है। अरे अपने लड़कन के बजाहे दियाबू के खेत बर्बाद का दिन ढारे ने, ओकरा दाई नाई, अब बेटवन के मार देन तोहरा तो बहुत छरछराई बढ़ गए। छोड़, छोड़, छोड़ बुढ़िया, छोड़ हमरे बेटा के बात छोड़, हाँ? आज से हमरे बेटा से मतलब ना रखे, हाँ, बुढ़ंची है, बुढ़ंची, छोड़ो का, हाँ? आवे दे, आवे दे एकरे बाप के, हाँ? तब उ दहिजरा पुतवा कहाता कि हमरे महतर्रा के, हमरे महतर्रा के सेवा पानी करा, अच्छा पावा पिलाओ दिनों रात, हाथ गोड़ दबाओ, हाँ? आज तुम्हें पिलाए बूढ़ा हो, हाँ, आज तुम्हें पिलाए, वो चिरई चिरंगा ना पिलाई है, हाँ? चिरई चिरंगा खाई ले हो, देखा दादा, मने हो रे बाप हो बाप, भगवान हम ही खरते दिन देखे खरते धरती अब राखिन। जा बूढ़ा जा, तू तो मार के मिटे देबू हमरा सबके, बाप रे बाप। आज आ जा बूढ़ा भतार काटो, आज घरे आ जा, आज जवन में ड्रामा होई कि आज गौवा वाले देखत देखत परेशान हो जाइए। हाँ, आज तुहार कुल राज खोलब सबके सामने, हमरे सबके केतना देखे जात है। आज चला घरे तब आज देखा पंचायत बुलवाई थे अपने नैहर से। देखा तो बहिनी लोग, मने आपो सबके बूढ़ा है यहाँ कि मने अपने नाती नतनिन के ही मारे है। मने सबके दादी हुआ थी बाजारे से, से नल्ली भय, भूजा भय, कुरकुरे भय ले ले आवत ने अपने नाती नतनिन के दियत है, हाँ। और एक ही हमारे बुढ़ंचा भतार काटो ही अपने नातिन के, हाँ। मने हमरा सबके चुप्पे मारत है दादा, हाय रे, हमरा सबका करियाजा फाट गए।